अरे काका, माटी काहे सानत हो? अरे का भैया, गारा बनावत रहन, देवलिया की प्लास्टर करवावे क है, सब उठि गा रहा। हैं? देवलिया प्लास्टर करावे के है? हाँ, वहाँ मिस्त्री बताए गया रहा कि माटी के गारा बनाए लो, वही प्लास्टर कर दी। अरे, कौन मिस्त्री बताइन कि प्लास्टर कराए लो? कहाँ से लेके आए हो हमका? काहे, तो ऐसे ना प्लास्टर हो पाई? अरे, ये कस का प्लास्टर हो? एकदम मिस्त्री बेवकूफ है, बनाई गए हैं का तुहूँ का बेवकूफ? अब भैया, हम ना जानी थे, वे कहिन कि सबे सीमेंट से करावत है, बालू से करावत है, अभी तू माटी साने हवा का दीवार प्लास्टर करावे कहा था। तो मिस्त्री हमसे बताइन कि एका गारा बनाई लो, एका बढ़िया माटी का, वही प्लास्टर के देखा, ऊपर से वका पेंटिंग करवाए दियो, वो लगवाए दियो पुट्टी उट्टी बढ़िया और चूना से। पुट्टी? हाँ। अरे यार, पुट्टी वहाँ कस के लागी? अब कहत रहे भाई कि बढ़िया से प्लास्टर हो जाई, कहिन कि सरिया से तोरे ओके सीमेंट और बालू के बचत हो जाई और तार फ्री में यहाँ काम हो जाई। अच्छा, अरे काका। हाँ भैया, बताओ। तो ये बताओ, तो ना होता हम अपन प्लास्टर करवाई ली घरा मटिए से। तो करवाए लो, ऐसे बचत बहुत है। मिस्त्री बहुत बढ़िया है, बहुत मशहूर मिस्त्री हैं और हाँ। ना मोरंग लागत है, ना सीमेंट लागत है। यही है। अब कहत रहे कि यही पे हम उन्हें टाइल्स लगवाओ, मन हो जो उनका सब बिल्कुल एकदम से चमक जाई। हाँ। तो हमहूँ अपन काका ले जाई, बुलाई लाई मिस्त्री का, मटिए से का प्लास्टर करवाई दी। तो करवाए दो, का करी हो ना जाए में खर्चा के, के सरिया लाओ, सीमेंट लाओ, बालू लाओ। हाँ, तो कहाँ के हुआ मिस्त्री, बताओ? अरे यार, विशेषर के उनका सब पूरा जानता है, इतना मशहूर मिस्त्री, जानते ना हो, गोबरे नाव है। हम, गोबरे है? हाँ, गोबरे है। गोबरे ना आया रहा है, अरे तो गोबर उनका तोहे बनाई गया है, कहीं नहीं गोबर और माटी लगाओ। वही उनका गोबरे है। अच्छा। हाँ, लेकिन काम उनका बहुत वीआईपी है। 700 रुपया रोज लेता है। अच्छा, तो काका बताओ, टैलियो लाग जाइए बाहर? अब कहत रहे भैया, पता ना हमें चूतिया बनावत है कि तो और कोई से पूछी, और कोनो मिस्त्री से होई पाई कि ना होई तो पाई। मिस्त्री घर ना देखे रहा कि घरे उनके ना आई रहा, देखे चाहे मिस्त्री घरा कौन में रहे, अब मटिया उनके घरा है, टाइल वाइल लगवा है, कसा है। वह कहा था, कई जन का हम बनाया है बढ़िया। हाँ, तो अब हम ट्राई करी थे, देखिए अब से। बचत हो जाई हमार। अच्छा, तो अब हमहू मिस्त्री के लेके आई और माटी के का प्लास्टर करवाई है। करवाओ काका, देखा जाए। चलो, पहले हम करवाई थे, तब तू बाद में करवा फिर। काका जी, राम राम। राम राम भैया, राम राम। और काका, का हाल चाल? बढ़िया है भैया, अपन बताओ। अरे भैया, कहाँ रहो, बहुत दिन बाद देखाना। पे काका से मिले तुलत ना है, बहुत दिन पता ना है कहाँ बिजी रहा था। अरे यही काम काज में या बाझे निहाय सब, या देखो यार, गारा वारा बनावे में बाझे रहे, का प्लास्टर करवावे के है। तो काका, और हाल चाल बढ़िया है? हाँ, और बढ़िया है भैया। हाँ, तो बनवाए तो देवाल वाल उठवाए लियो है अपने। अरे, कोनो मेर कर्जा पानी काट के तो घर हमार गिर गा रहा। अच्छा, अच्छा, हाँ, तो वही कहन कि थोड़ बहुत रुपया पे के अपन कमाड़ बेड़ कर ली तनी घर। हाँ, हाँ, तो काका, ई का काका के माटी का घोरत हो? ये के प्लास्टर करवावे के। प्लास्टर करवावे के? हाँ, ये के मिस्त्री। हाँ भैया, हमहू से कहा था कि मिस्त्री आए हैं, बताए गए हैं का प्लास्टर करे खातिर। तो ये कौन प्लास्टर हुए? चाइनीज प्लास्टर हुए का ई? अरे, पता नहीं कौन कारीगरी उनके अंदर है, कहा था कि इससे बहुत बढ़िया हो जाए, मोरंग और सीमेंट के बचत हो जाए। हाँ। क्या मटिया प्लास्टर करी है? वही पता नहीं कौन में कह दिया था। कहाँ मिस्त्री है भैया, इतना मशहूर मिस्त्री है यार। अरे यार, तो भैया, एक काम करो, चलो हमहू मिस्त्री से मिल जाए, अपन प्लास्टर करवाई ली। ना, इनके हो जाए, देख लीन जाए। हाँ। तब आप कीन जाए, जैसे भाई कोनो नवा तकनीक अपन निकालिन हो। अच्छा, अच्छा। हाँ, वैसे मशहूर है ही नहीं, बताओ। अब हम उनके कहा मशहूर तो बहुत कि हमार बचत हो जाई सब। नहीं, नहीं तो सीमेंट बचत हो, बालू बचत हो। काका एका करवाए उवाए लो प्लास्टर, तब हम सब करवावा जाई। पहले तहार देखा जाए कि कस प्लास्टर होई, कौन में रही, कौन में तहार, और प्लस यही प्लास्टर हो जाए बढ़िया चिक्कन। हाँ, कहा था कि बिल्कुल यही पे तहार पुट्टी लाग जाई, पेंटिंग हो जाई बढ़िया। पुट्टी लाग जाई। अब टाइल्सो बताओ थे लाग जाई। टाइल्सो लाग जाई। तो काहे का पकाई में है मटिया सब दाई के? अब पता नहीं का करबे हैं। अब करें तो नवा टेक्निक हम तो हम करवाई भैया। हाँ, हाँ, करवाओ भैया, जब हो जाए इनका काम देख लीन जाए, तब करवावा जाए। हाँ। आई गो तो बड़ा चढ़ावा, तो हम कहन पूछ ली भैया से ना पूछे। काका हुए, अब ये सही राह तो सही बताइए, अब ये गलत थोड़ा हमें सब का कहें। नहीं हो, अब इनका हो जाए तब देखा जाए। तो का यस ना हो, हमें चूतिया बना जो नाजायज में मजदूरी मिस्त्री के देख पड़े, लेबर नहीं, पहले देख लीन जाए, इसी बात नहीं, पहले देखा जाए चूतिया बनाई है कि मिस्त्री घरे वरे गयो रहा। अब उनके घरा तो हम नाई गए ना है। वो आपन बनाए है बढ़िया प्लास्टर यही के। हम देखबे नहीं किया ना, वो कहा था, वो के घरा हम गए ना कि आपन है, आपन है। ठीक है, जब देखा जाए यहाँ। तब हमहू से करवावा जाए कि तुहू चूतिया हो, वहू चूतिया हो। अब सुना, हमहू ना, वो कहते कि हम नया टेक्निक निकाले ना है। अरे कौन अब वो टेक्निक बताओ ना कि तुका ठेलुआ तो ना कहेगा बेवकूफ बनाएगा, है तू वही बाजे। तो मैं सही तो ना बेवकूफ बनाएगा। तू हो बेवकूफ है, हमें लागत। अब बताओ, हमरे भैया समझ में ना आवत है कि माटी से प्लास्टर करवा। मुँह ना करवाई। अरे ना करवा यार, ना करवाई बा। ना माटी से करवाई। कौन प्लास्टर होता है? बताओ ना, माटी से प्लास्टर हो, बाहर टाइल लागी। अरे टाइल माटी में लागत है। तो हमहू बेवकूफ बनाए देते हैं। बेवकूफ है ना, बेवकूफ। अब ना करवाबे, अब मिस्त्री आवे तो उनका बताई कि चलो। के साथे रही हो तो बेवकूफे बनाई है। अब वो आवे तो उनका बताई कि पहले चली के देखी तू अपने घरा कितना लगा, उनसे पूछी कहाँ कहाँ लगा। हाँ, तो ई ना ठीक है। चलो ठीक है, अब एका ना हाँ, एक चूतिया रहे हो, यही मेहमान बाझे हो नाजायज में है। सवेरे से बाझे ने का सवेरे से माटी घोरे में बाझे हो, एक तो प्लास्टर करई हो, तोरे इतना मूर्ख क्या है? चलो ठीक है। अरे अब वो मूर्ख भैया।